ए बाबू, बाबू मारब टिन्नी पिन्नी जौन मार के मार कपार फारे हैं। अच्छा ससुर, ये मार मरौठिया करत जा, हमरे इतना पैसे कौड़ी ना, नहीं तो घर से रोज पट्टी मलहम करवाऊ। ना ए बाबू, मार, मार, काहे के मारे रे? अरे सरवा डॉक्टर को मार दे, चल भाग चल। हैं? ये क्या हो गया? जब रावण ने सीता हरण किया, तब राम ने मार दिया रावण को। हनुमान जी गए सात अरे भाइयों, जय राम। अरे जय राम भाइयों, जय राम। आओ बैठे। और सब ठीक बा? हाँ, और सब ठीक बा। अपन बतावा। अपनो ठीक चलता। अच्छा, घरे क हाल चाल बढ़िया बा? एकदम, एकदम। अच्छा, अच्छा। ए चफनुआ। कौन है रे? का बाबू? ए तोर फूफा आई हैं। उहाँ का करतन ओनहन? ए, जनता ना, सारे दुई मिले हैं, नान के तान करत हैं। अच्छा, आए स्कूले भेज दे, ओकरा पढ़ाई ओढ़ाई। का ससुर स्कूले जाई, एसडीएम होई, झोला लेके जाई, सरवर आहरे में बैठे थे ना, रोज डंडा लेके हम जवना खेदी थे। अच्छा। और तबीयत पानी ठीके चलता ना? एकदम, एकदम। अच्छा, अच्छा। आवते कहाँ ससुरवा? आवत हई, हम चंपो करत रही, गाड़ी चलाते चलावे ना देते हैं। ये दूध भैंस बा। अच्छा, अच्छा। का हुआ है? करे ससुरवा का करत रहे रे? गाड़ी चलावत रहे। गाड़ी चलावत है। तोर फूफा गोड़ ना धे सकते? फूफा नमस्ते। खुश रह, खुश रह। और ठीक बा? हाँ, ठीक बा। जे जल्दी पानी लिया के दे। हाँ, जात है पानी आने। ए बच्चे, मिठाई लेते जे। ओ फूफा, मिठाई लिया ये। देखा, लड़की कितना खुश हो जात है, मिठाई पाए जात है। अरे, ये सबसे छोट है ने। अच्छा। लेकिन सरवा बहुत बदमाशी करत है। और हरदम घरे में घड़गुड़वा करत रहे, कौनो ओर से आवत और हन आवे आवे बे। लड़के हैं, सुधर जइहें। अच्छा, वो कहाँ गा बड़का, का नाम ओकर? टिन्निये? हाँ, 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 टिन्निये। अरे भाई, यहीं कतौ तो रहा ससुरवा। टिन्निये? आ सरवा आवत, देख। अच्छा, कतौ गा हो घूमे उमे इन्हें अपने घरे दुआरे रहे, दिन भर सरवा लकलकात रहत हुआ। अरे जाए दे, लड़के हन। देखा ससुरो कहे पानी लिया होगे ना, लिया सुनाए। हमार कहवा सरवा सुनबे न करत। ए टिन्निया। हाँ बाबू। आई यहाँ तो। का है? करे ससुरो कहाँ दिन घूमत है रे? हाँ? नहीं घरे खेले। सबेरवा कहे पढ़ाई चला जाए तो कहता हमार पेट चोकता, ई गड़ारा ले लेबे, दिन खाली घूमबे। कल जाब बाबू। कल जाबे? अरे लड़के हन जाए दे। तोर फूफा है ना, जे पानी लिया तो जे एका कुल धाई दे। का सरवा कहे पानी लिया, का जनी कहाँ चला गए। इन्हन सारा दिने भुकवाए देत हन। अरे ठीक है लड़के। ला हे पानी पिए। ला फूफा। अरे टिन्नी देख घर में का खड़बड़ात रे। ठीक बा बाबू, देखा। अरे बाबू, बिलार आई हो। अरे बिलार आए, सरवा मरते कान डेढ़ा सौ उठा के बाहर रोटी उठी छिन छिना दे। मारू ही कहीं। करे का रे? भाई, ये बिलार समझ मारो, कपड़वा फाट गए। अरे चल सरवा, तोर पट्टी मलहम करवाई। अरे सरवा चल जल्दी डॉक्टर, चल जल्दी चल। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्ते, नमस्ते। कौन मन्नर दादा, कैसे तोर लड़कियों लग गए? अरे का बताई डॉक्टर साहब, ये ना सारे दोनों जवान हैं, एकदम उहिवाई देन। बैठे हो, बैठे। अरे एकर पट्टी मलहम करते। को कैसे लाग है? ए डॉक्टर साहब, हमार फूफा मिठाई लिया रहे, हम घर में बैठ खात रहे, हमारे भाई बिलार तक मार दिए ना। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन, अबे ठीक हो जाए, 2 मिनट में। हिलाओ जिन मुड़ी, ऐसे पकड़ा इसे, इसे पकड़ा। पिराता। अरे राजू का देला लागा पिराता है। छोड़ा। आराम बान्हा डॉक्टर साहब। अरे राजू, आराम से बान्हत है। ए बाबू, बाबू मारा टिन्नी पिन्नी जौन मार के मार कपार फारे हैं। अच्छा ससुर, ये मार मरौठिया करत जा, हमरे इतना पैसे कौड़ी ना नहीं तो घर से रोज पट्टी मलहम करवाऊ। ना ए बाबू, मार, मार, काहे के मारे रे? अरे सरवा डॉक्टर को मार दे, चल भाग चल। हैं? ये क्या हो गया?